अरे का भय, का भय बनवारी बाबू? अरे कहीं गिर उर गया का? तोहार शरीरिया बड़ा ऐठी बाटे और मुहनम तोहरे बड़ा चोट वोट लगा बाटे। अरे कतौ गिर उर गया का तू? अरे अबे का भय, अबे का भय, अबे कुछो ना भा रहा। अब जौन होवइया रहे अब होए, यही जान लियो कि अब बनवारी ने लाश बिछा दी है, लाश, चाहे जौन होइ जाए। आज तो हम केहू के कहा न मानब, चाहे परमात्मा उतर आवे धरती पर। अरे बनवारी भइया, हमरे तो तोहरे मरदई पर कोनो दुई राय नाही है भइया। अरे तू तो लाश वाश बिछाए सकत है, लेकिन हमके बतावत, आखिर बतिया का भय? अरे बताए देबो बनवारी भइया, तू सही रहे न। अगर देखो सलटे लायक अगर मामला होए तो बिना हथियार उठाए भी तू सलट सकत है। बताए दियो का बात है? अरे काका, हम का बताई तोहसे, हम गवा रहन योगा करे, उ राम पदारख जौन बाटन, जेकरे कोनो औकात नाही है। अब बताओ, हम योगा करत बाटी, हम कोनो मान लो गलती उमन कइ दिहे, तो एस मरान मारेन हमका, एस मरान मारेन, देखत हो हमार सकल के एकदम धज्जिया उड़ाइ दिहे बाटन। मार डालब काका उनके, हम मार डालब, मार डालब ओके सारे के, हम छोड़ब ना। अरे भइया, बनवारी राम पदारख तो एकदम यार टेटुआ आदमी है यार, उनकर बतावा, ऐसे बेमतलब के केहू कितना पीटा जात है। अरे हम कहत बाटी का दू झापड़ मार के छोड़ दे, मारत मारत भइया ये तो तोहार सकलिया के एकदम धज्जिया उड़ा दे बाटन। रुका, रुका, उनके हम बोलाई थे तब पूछी थे, उनकर आज हम ही देख रहे तोरे सामने न इज्जत उतार दे न, तब तू कहा। अरे अम्मा, कोनो बोलाए वाली बात नाही है, हम खुद ही ना आए थे तोहरे लोग के पास। अरे यार राम पदारख, बताओ यार, तू बनवारी के ऊपर तू हाथ उठा दे है, कहाँ से आज तोहरे अंदर इतनी हिम्मत? पहिले हम जौन कही थे, पहिले दिमाग से सोच समझ के हमार बात सुनो, तब जौन बोले के रहे तब बोलो। कहा, कहा, कौन बात है? आज तो हमरे रिस को बहुत तेज लगी है तोहरे ऊपर। अरे काका, हम का बताई, जैसे मान लियो योगा होत रहा और जौन योगा होत रहा उ फोटोया खींच के फेसबुक पे डलाते ताकि सब लोग ओके देखें। और हम योगा करत रहेन और अपने गउँवा के आस पास वाले सब लोग योगा करत रहे। और ई बनवारी का हरकत करे, बताओ, सब योगा करत बाटेन, इतना गंदा बास छोड़ेन, हम बतावत बाटी हमरे नाकी के बार पूरा सर्व एकदम जर गवा। ऐसन बतावा, गंदा हरकत इन करत हन, गउँवा के अरिये बगलिये वाले मनई तक एकदम हैरान हो गए, कहन, "अरे भैया, केका तू बोला के लिया चला आई है योगा करवावे बिना?" एस तो बतावत बाटी है, इतना कड़ा गर्मी खुदे पड़त है, वही एस बास छोड़त है। बताओ, यो कोनो इनकर आदत है? इतना बढ़िया से हम टीप टाप, ट्राउजर उजर, ब्लेजर पहन के खूब गए रहन योगा करे, हम सोचे बढ़िया बढ़िया फोटो आए, लेकिन इन जौन हरकत कइ दिहन न, एको फोटो हमार साला सही से ना आए। यही जान लियो कि हम बहुत बर्दाश्त करे, हम कहे के जान अब न छोड़िहें, अब न छोड़िहें, लेकिन का बतावत बाटी, इन बर्दाश्त एकदम बाहर कइ दिहन, तब इनके जाके हम मारेन है। हम ऐसे बेमतलब के इनके हम नाही पीटेन इतनी बुरी तरीके से, इन हमके मजबूर कइ दिहन। अरे भइया राम पदारख, बताओ, अरे यही तोहार कोनो आदत हवे यार? अरे तू गैस छोड़े बिना यार इतना तू बेकार इनके मार दिहा। बतावा, इनकर पीठ टेढ़ा होइ गवा, सही से खड़ा ना होइ पावत हन। बताओ, इन गाँव के रिश्तेदार बाटेन, कम से कम इनका थोड़ा बहुत तो इज्जत करे होता। अरे हम कहत बाटी गैस छोड़ देन तो इनके कम से कम समझाए दे होता कि देखा ऐसन काम न करा, सब लोग इकट्ठा भएन, सब लोग का कहिहैं। बतावा, तू दे के खुमुच दिहा इनके, इनकर पीठ उठ पूरा टूट गई। बतावा, सही से खड़ू ना होइ पावत बाटेन इतना। देखो काका, करियाहे के बात ना करा, इनके हम करियाहे में लाते मुक्का से नाही मारेन है, इनके खाली हम झापड़ मारेन है बस। अरे, हमके एक बात ई ना समझ में आवत राम पदारख, जब तू इनके झापड़ मारा है गलवा में, तब इनकर पिठिया काहे इतना टेढ़ होइ गया है? कैसन इनकर पिठिया में लग गवा? इन तो कहत बाटे हम चली ना पावत बाटी। अरे बनवारी भइया, तनिक अपने पिठिया में प्रकाश डाला हो, देखा काहे नाही चल पावत बाटे। अरे कैसे तोहरे पिठिया में लगा है? इतना कहत बाटे हम तो तोहे खाली झापड़ मारे है। अरे काका, अरे तू बनवारी भैया के बात नाही समझत होबा। अरे इता कबो सुबेरे के सूरज तो देखे ना पौतेन, उठत हन 10 बजे सोई के, और आज गए रहन 6 बजे उठ के गए रहन योगा करे। अरे योगा वोगा करे होइहें, उठा बैठा होइहें, तो इनकर पिठिया में थोड़ा टेढ़ होइ गवा होए, दर्द करत होए। अरे मारे से इनकर पिठिया दर्द थोड़ी ना करत होए। अरे तो कहत हन कि भैया कि मारे हम झापड़ झापड़, तो इनकर पिठिया कैसे दर्द करे लगा? अरे योगा करत होइहें तो उहीं से दर्द करत होए इनकर पिठिया। बात तो ठीक होए काका, तोहार हम बात मानब कि हम योगा करत रहे, उही के वजह से हमार पीठ जौन बा टेढ़ होइ गवा बा और उही के वजह से पिरात बाटे। लेकिन एक बात की फैसला तो ई करा, ई कैसन हमरे ऊपर इन हाथ उठाएन है, कैसन इन तमाचा तमाचा हमके मारेन, ई बात के फैसला कर देना, तभी हम जाते बंदूक लेके आओ, अभी ने कभी ने के हम भूज के रख देब, ई जान हो मैटर बहुत बड़ा हम खड़ा कर देब। अरे तू बंदूक उठाए लेबो तो का हम ऐसे बैठा रहब? अरे हमार सार जौन हवै फौजी में रहत है, फौजी में। अरे बोला लेब न पूरा के पूरा तोहार खानदान पूरा एकदम जान लो पटरा बन जइबो पटरा। अरे रुका यार राम पदारथ, बताओ तोहार सार फौज में है तो मतलब गउँवा तू रहे न देबो? तू राम पदारथ, तू ई बनवारी के ऊपर तू हाथ उठाए के न, तू बहुत गलत काम किया। और एक बात बनवारी भैया, देख हम तोहूँ से कहब, अरे हम कहत बाटी जब तू योगा करे जात रहे त कम से कम मैदान वैदान जाए के तनिक निपट लियो होता। अरे गर है त कम से कम एकदम पीछे की तरह खड़ा होता, ताकि गैस निकलता तो पीछे केहू ना रहत। अब तू बीचों बीच में तू खड़ा होके योगा करत बाटे, अब तोहरे पीछे जे आदमी बाटे ओके खराब तो लगबे करी। बताओ, तोहे कम से कम इस बतिया के तो ध्यान रखे चाही। तू त मरबो, पास पड़ोस के आरी बगले वाले आदमी तो देखबे नाही करबो, के बाटे के नाय बाटे, मरबो एकदम से उधम मचाए के रख देबो। अब ऐसन काम करबो तो भैया देखा, अब पास पड़ोस आदमी तो गुस्सा तो लगबे करी, रिस्कोप तो लगबे करी। अरे काका, अब तुहूँ राजू अइसन अइसन बात बतियात बाटा यार। अरे ई हवा ववा केहू के काबू में रहत है का? अरे ई तो प्राकृतिक के देन है, जब मन कहे तब निकलिया। बताओ, अइसन बात तू बतियात बाटा, का एके हम रोक के रख लेब का? देखा भैया बनवारी, जौन बात गलत है, उ गलते कही जाई। अगर तू जाए से पहले अगर मैदान वैदान गए रहतो, तब अइसन हरकत नाही आवत। हमें लागत बाटे तू कोनो हैवी आसन ओसन करे लगा होबा, तब वही में गैस तोहार छूटी होई। अब देखा भाई, ई सब काम करबो तो भाई गुस्सा लगबे करी, चाहे हम रही, चाहे तू रहा, चाहे दूसर केहू, चाहे केहू तीसर केहू रहे। भाई देखो, खराब तो लगबे करी, जब ऐसे बीच महफिल में ऐसे दुर्गंध मचइबा तू। अब छोड़ो भैया, जा दियो, देखा जौन होई बा तो होई बा। अब देखा जौन मैटर बाटे यहीं खतम कर दियो। अब देखा अगर मैटर बढ़ोबा तो मैटर बढ़बे करी, यही मारे कहत बाटी कि जौन झगड़ा वगड़ा है, ये सब सुलह उलह कइ के मामला सब शांत कर दियो यहीं पे अब। हाँ, हाँ भैया, देखा ई काका सही कहत बाटे, मार झगड़ा में कुछ रखा नाही बाटे। अब जौन बात होई गवा, होई गवा, बात यहीं खतम कर दियो अब। चला ठीक बाटे काका, जब तू लोग बोलत बाटा ना तो हम मैटर यहीं खतम कर देत बाटे, नाहीं तो इनके सरऊ के तो हम अच्छे तरीके से बताई, जौने हिसाब से हमके लतियाए बाटे ना, हम बदला इनसे हम चुकाई लेती हो, जान लियो।